के ले ले। हाँ भैया। का देत है अरे? हेलो, हाँ भैया, का आवत है? आवा बेटवा, आवा। ढेर दिन गए होई के बाटे, दूध सूध भा बाटे, गाय ओय लागत है। आवा, खाए पी ले, कुछ दिन आराम होइ जाए तोहईं। जब तू गए रहा, तबे दुल्हनियो गई बाटे। अकेले हमें बनवही खाए क होत रहा। हे माई हे। का भैया? केकर फोन हौ? बहुत खोज लगाए है। का करबा, केकर फोन हौ? भैया के फोन हौ का? हाँ, भैया के त हौ। आवत हन का माई? हाँ, बिहान आवत हन। हे माई, कह दी हमें कपड़ा लेत अइहीं। तोहे कपड़ा लेत अइहीं, अइहैं कपड़ा लेवै, अइहीं जौन उनकर मन कहे लेके। अरे माई, कह दे रे, हमार कुल कपड़ा फाट गया, लेत अइहीं माई। तू का करत है? तू कई पैसा कमात है, ले ना पावत है कपड़ा? उहे माटी लगावत है परोरवा में। माटी लगावत है, माटी लगाए ना मिले कपड़ा। जा हट के, जौन करत है जा चुप मार के करा। कपड़ा लेत है, जब देखा तब अइहीं सुनते भरे फाट परी, भैया आवत हन, कपड़ा लेत आवा, हेई लेत आवा, हाउ लेत आवा। अच्छा माई, कह दे, हमें चप्पल ही लेत अइहीं। चप्पल चुप मार परोरा कमात है ना, बेच के ले लिया। आवा आराम से, ई तो और आज दिमाग खराब कर दे। का हो हे, 8 बज के तोहार नींद ना खुलत है? काल केतना परोरा तू गोड़ देहे रहा, केतना माटी लगाई देहे रहा। का माई, का मन बनात है रे? जा अच्छा, उठ के गोड़ा परोरा अपन, माटी चढ़ावा त। अरे माई, आज भैया आवत हन रे, आज हम जाते उन्हें आने। भैया के ना हाथ गोड़ बा, भैया न चला अइहीं, तू जात है आने। जा तू अपन जौन करत हा तवन करा। अरे माई, बैग वैग ले रही, कैसे अइहीं रे? नहीं, नहीं, बैग ले रही, चला अइहीं लेके, उनके हाथ गोड़ बा। माई, भैया परेशान होइ जइहीं। तोहे हम जवन कहत ही तवन करा, अपने मन के नाय, परेशान होइ जाए चाहे जवन होए। का करी हम तब? परोरा गोड़त हया, जा ओके पूरा गोड़ के माटी चढ़ाई के तब आवा, कंप्लीट करा पूरा ओके। भैया के आने ना जाई? नहीं। भाई, भैया के आने जाई त कहीं भैया हमरे हेई नाई, होऊ नाई बे। भैया हमें हेई दे देता, हाउ दे देता। तीन पाँच उही बतियइहीं बिचवई में। भैया के आने जात हैं, भैया के नहीं आने जाई, भैया नहीं अइहीं। और माई? ठीक बा बेटवा, जना आई गया, बैठा। हाँ, ये बहिए कब तक है? रहा भले ना? हाँ, हम भले रहे। और बताओ, तैं कैसे है? अरे बेटवा, हम बहुत ठीक है। चल, अच्छा, ठीक बाटे। हाँ। बड़ा थक उक गए, कुछ बीमार उमार रही क्या तैं? हाँ, तबीयत कुछ नरम चलत रही है। चल, अच्छा, ठीक बाटे, तोके हम जवन हो, कुल खाए के हम जवन हो, मेवा मसाला कुल लेके आए है जवन हो यही में। हाँ, हाँ। यही में कुल बा तोके। और मूड़े धरे के हिम गंगे, हिम ताज, कुल तेल लेके आए है जवन हो ठंडा ठंडा। चुप मारा, आवत है। आवत है। अरे तो का है? आवत है। तो का करे ना दबावत है? खोला ही ले आगे, कुल निकाल ले। भैया! का हो? कब आया है? ये भाई कहते है। माई, खुश हो ना? हम तो बहुत खुश है भैया आ गया। हाँ, हमहू खुश है। तू आ गया तो गोड़ भया? तोहार हरदम काम। अरे माई, देखे आज भैया आवत रहन, हमरो जियरा लाग ना रे, हम भाग गया है। अच्छा, भाग ही आया, लोझा पाक रहा, ले ले लोझा। और भैया ठीक ठाक रहा ना? हाँ, हाँ, ठीक ठाक रहे। का करत रहा? उहे भैया परोरा माटी लगावत रहे, हाँ। तो वहीं देखे वहीं जियरा हमारा भाग गया, छोड़ छाड़ के परोरा भाग गया है। चल अच्छा ठीक बाटे, अब जाए त बिहान गोड़ा, अब चला बैठा। हे माई हे। वहीं बैठा हो रे, ओरे बैठा, चला हो यार, बैठा। माई रे। हाँ। जवन कहे रहे हमें 10 रुपये देवाई दे। केतने कसब से 10 रुपया आवत है, आइ गयन 10 रुपया माँगे। एनही के जियरा जानत हो 10 रुपया कैसे कमाई जात है। अरे माई, इतना मेहनत हमहू परोरवा में करत है रे। परोरवा बेचब त उधारे मान के दे माई, परोरा बेचब तोर दे देब। हमरे लगे पैसा ना आए। इतना कहा था दे ना, तू कहे 10 रुपया। पैसा ना आए, चुप रहा। इनकर आदत है, हरदम 10 रुपया दे दे, 20 रुपया दे दे, हेई दे दे, हाउ दे दे, चुप मारे रहा। हमारी दे दे। नाही, पैसा ना देवे के। भैया तो वहीं दे देता न, माई कुल दे दिए का पैसवा? हाँ, हाँ, पैसो वैसो आए कुल तो दे दे। देवात भैया, माई से देवात भैया, चड्डियो हमार फाट गई बा, देवात भैया। दे दे रे माई। एक पैसा न दे, चुप रही रहा। का करी भैया, माई से ऊपर होई, अब ना समझत तो का करी? अच्छा माई, खरीद देबी न कुल हम्मे? हाँ, जब हमार मन कहे खरीद देबे ना, चुप मार के आपन काम करा, जौन करे के उहे करा। जब देखा तब कतौ चड्ढिया ना आइब, कतौ लोअरवा ना आइब, कतौ गंजिया ना आइब, इनकर हरदम एक फरमाया रहत हन। का रे माई, अरे दे ना उतिन, जाए दे, छोट भाई हो, काम करत है। छोट भाई हो, आया है तौ कमाई के, जानत हन कितने कसम से पैसा निस्कत है। तो बतिया सही हो। इन्हने कवनता काल खर्चा बा, कहाँ से आए इतना? हमरे बस के बाहर बा, एक पैसा न देब। चल अच्छा ठीक बाटे, जौन समझ में आवे तौन कर, हम जाई तनी कपड़ा उपड़ा उतार दे, जौन हो बहुत थकामान है, कपड़ा उपड़ा उतार दे, थोड़ा नहाए वहाए ले। जा नहाए ले। चल ठीक है, जात। अरे ए छोटकवा, कहाँ जात है? भैया जात रहे ना, उहे परोरवा के माटी लगावे, कुछ बाकी रहा खेतवा में। अरे खाना वाना खाए है, डायरेक्ट परोरा माटी लगावे जात है? जात है भैया, भाई परोरवा मटिया लगावत रहब ना, माई खनवा भाई हमें लेके आए। मनई के ना, चुप मार के हमारे के बैठ के खाई ले, ओकरे बाद फिर जाए परोरा माटी लगावे। चला भैया, तू कहत है ना, तब तोरे साथे खाई लेत है। हाँ ठीक बाटे, चल बैठ। का रे हे, अब तक ना बेला भई माटी लगावे के? जा चुप मार के माटी लगा परोरा में। का रे माई, किसन डांटत है रे? भैया बैठाए लेन, माई कहतन दुई कवर हमरे सथवा खाए ले। चल वही हम आई लेके मार तोके खाना। माई भैया ही बैठाए हन, खाई ले माई। अरे खाए ले बस दुई कवर। खाना होत बा, अबे खाई बाद में। चलत है भैया, जात है परोरा माटी लगावे। जाई माई? हाँ जा, जा माटी लगावा। उल्टे पलटे काम हरदम करत। ला खा ले। का रे माई, किसन छोटके भैया के इतना डांटत रही रे? चुप मारा, घी ऊ नाए बाटी ने, वह कुत्ता के निया ओकर नाक बड़ी तेज हौ, सूंघत रहत है, कहे घी नाए के लिए हैं भैया के। अरे तो ऐसन काम करे, तू घो खा ले तो का हो जात? नाही, चुप मार काम करत हन, जौन कराई दे, खाई ले ही। चल अच्छा। पैसा करना न धरना। चल अच्छा ठीक बा, तो खाई ली हम? हाँ तू खाई ले। ठीक बा, हम खात है। माई खाए के हमहू परोरा गोड़वाई ले क्या? नाही, इतना दिन पे आया, घामे बतासे जाबा, बीमार हो जाबा, गोड़ाई दे। वही बहाने उ खेते कियारी बझा रहे। ना आई ही तोहे भूजे, भैया हे ही दे दे, हाउ दे दे, हे ही खरीद दे, हाउ खरीद दे। जो मार गोड़े दे, जौन करे करे दे। माछी लागत है, जाइत है तोहे बेरा लेके आवत है। चल अच्छा ठीक बा। खत है शरीर गल गए और आई गए, अपने हाथे बनवत खात। आई है कुछ आराम करा, उ गोड़त गोड़ई दे, बड़ा मया आन्हा जात है ओकर संग देवई। चुप मार खा। चल अच्छा ठीक बाटे, खात है। इतना दिन से गाय लागत रही, सब जने चक पचक खायन है। अब आई है जब से ना, एक घोंट दूध केहू के न दे, तोहई कुल खियाई, जितना घिउ धरे है माठा मार मार ना, एक घोंट न, इतना न केहू के दे, कुल घिउ तोहई खियाई। देश परदेश रहत, अपने हाथे बनवत खात देखत है, ये बने थक के भूंज होइ गया। का रे माई, अच्छा ई बताओ, छोटका भैया खेतवा में इतना खटत बा, इतना मरा जात है, ओकरो बारे में तोके सोचे के चाहे ना, कुल हमरे बारे में खाली सोचत है तैं। अरे बेटवा, चुप मारा, इतना दिन से गैया लागत रही त खात ना रहन है, अब आई है तू न खाबा, तोहू के त खाए के चाहे ना, इतना दिन सब जने खाएन ना। चल अच्छा ठीक कहत बाटी, तोर बतिया मानत ही, लेकिन हुक दे देवा कर, हमसे देख ना जात, ई गलत काम हवे। फिर चला जाबा, एक महीने रहबा, फिर सब खाबे करे। चुप मार खा, जौन खवाए तवा, जौन बचे दे, खाए के चला हो, आराम करा, जात है हम कुछ करे घरा में। चल ठीक बाटे, हमरो मन ना कहा बाटे, ज्यादा भूख ना रहा है, इतने खाए के इच्छा रहा है, ठीक बा, फिर ले जो, अब चलते सोवे हम, आराम करें। ए, खा लेता ना। नहीं, खवात ना बा, ले जो। जा, अच्छा, जा आराम कर। का आराम करी, हमार छोटका भाई देखत है खटत खटत मरा जात बाटे। चली चुप मार के जवन हो, हमहू कुछ काम ओकरे संगे करवाई ले जवन हो। चलत है। 1 बज गए, पगलू आए ना खाए। चली ले जाई खाना उन्हें दे दे। आज चाहे 1 चाहे 2 बज जाए, चाहे पूरी दुपहरिया बीत जाए, लेकिन पूरे परोरा में हम माटी लगाए जाब न सारे के। अरे बाप रे बाप, गोड़ निराय लेई हो सके चार छह पैसा। का है? का भैया? बहुत गोड़त है ते परेशान होई है, देखत है। ऐसन काम कर ला, हमहू गोड़ देई। नाही भैया, तू थक ही जाबे। तू तनिके खाए पी के शरीर बनावा भैया, एकदम थक ही जाबे। बिहान कैसे कमाबे कौने? सख्ती से। चल अच्छा ठीक बाटे, फालतू जिन बोल, हमहू कराई दे। अरे नाही भैया, तू जिन करा। अरे यार, कुछ समझा कर यार, बतिया हमरो माना कर। माई देखे बिगड़ई लागे भैया। कुछ ना बोले, तू मार कराई देता है, हमें लिया, हमें दे। माई आ जाए भैया। ना, टेंशन जिन ला, हमें गोड़े दे। दे दे भैया, बस, बस रहा। का रे हे छोटका। हाँ। तैं एक दिन हमसे 10 रुपया मांगे रहे ना? हाँ भैया, जौन ओइ दिन आए रहे, उहे भी तो मांगत रहे। चड्ढी उड्ढी लेवे बिना ना? हाँ, हाँ, हाँ। माई देखत रहे, आई बड़ा दिक्कत पैदा कर देस, दे ना पाए। बा का भैया पैसा? पैसा ले, टेंशन जिन ले। हाँ, हाँ। हले 200 रुपया ले, हाँ। जाए के चड्ढी उड्ढी अपन कुल हर एक चीज ले ले। हाँ भैया। का देत है? अरे, का देत है? अरे, पैसा दे, अरे, कैसे माई? भैया पैसा दे, चड्ढी उड्ढी ले ले, छोड़। अरे माई, कुछ कौने के लिए पैसा? 10 ठो। हमें 52 ठो काम करे के बा। 10 ठो माई, 10 ठो। अच्छा रुक, देखाई दे, देखाई देबे। 10 ठो, 10 ठो। 200-200 रुपया दे, थमाई देत हने, नहीं उड़ावे बिना, उड़ावे बिना। इतना ना पैसा बाटे। दुनिया के काम हमरे जीव के बाटे ही है। एको देखी ही क्या, ए करही क्या? अच्छा बताओ माई, खट खट भैया मरा जात, काहे तैं एके इतना परेशान करत है रे? भैया खटन करे के का? ओकरे चड्ढी उड्ढी गंजी उंजी ना रहे, देहे रहे, ले लिहे होत, कोनो दिक्कत रहा? अच्छा माई, 200 में से 190 ले, 10 ठे दे दी। एको पैसा न दे, चल पैसा हिमसे निसकत काम के है जौन करे के होए। भैया, हम खाना खाए ले, जा तो हम सब जौन करे के होए करा। चल ठीक बा। खा ले। भैया। का रे माई? का? कैसन सूखा रोटी लेके आया है? जौन रहा तौन लेके आई है। जो, अच्छा, जो, जो हम आई जब खाई जो, हम पूरा आज चढ़ाई के आई परोरा माटी। का रे माई, कैसन तो आधा ओधा रोटी लेके आए है, केहू के जूठ काट तो ना लेके आए है क्या रे? लागत बा भैया खाएन, उहे छोड़े रहन, उहे लेके आए बा। अब का करी, भूख तो बड़ी तेज लाग बा। का कहा? का कहा है? कहे माई, बहुत स्वादिष्ट आवत है रोटिया। आज के बनाए, तैं बनाए है का? नाही, हम नाहीं बनाए है। बहुत निक बा माई रोटी। बिहान से तोहई के रोटिया बनवे के पड़े। काहे माई? काहे नाहीं? नैहर जवइया आई क्या? हाँ। ठीक है माई, हम बना देब, तो हम खिला देब, बड़का भैया खिला देब। टेंशन जिन ला, जा। बहुत निक रोटी बनाए हो माई, बहुत मस्त हो माई। और परोरा पूरा माटी लग जाए। खाई ले। चलिए अब मुँह घरा। खाई ले, होई गे काम। अच्छा माई, जो हम लगाए का माटी जो। इहे चार ठे भिंडी बा, चलत हई बड़के बेटउए के बनाई देबै, खाई ओई ले, उन्हन के पानी पातर जवन रहे खाई पी। अरे माई रे माई। का भा बेटवा? अरे माई रे, आज त हम पूरा माटी लगाए देहे परोरा माई, पूरा शरीरिया उरीरिया अकड़न आइ गई रे। अच्छा, गोड़त गोड़त थक गया। हाँ माई, पूरा थक गए। आज कुछ निक नेवर बनउतू माई ने। खाई तनिका शरीर में दाल ओल नाई देतू आज बढ़िया से, हरी सब्जी कुल बनाई देतू, खाए ले थोड़ा। अच्छा। बहुत हरारत आइ गे बा। एक काम करा। हाँ। आज संगीता क माई आए रहिन है। का कहत रहिन? कहत रहिन, इतनी लिलगाय आवत हिन, झुंड को झुंडई। कहाँ? परोरवा ओरिया। हाँ। आज जाए के तोहे वहीं सोवे के बा। परोरा में? हाँ। केथा विधा माई, हमरे डर लागत रे, सींग ऊंग मार देही माई। हम परोरा में न सोए जाब माई। आज तो भैया हमें कहे है न, हाँ। हमरे साथे बेडे पे सोए। बेडे पे ना सोवे के हौ। काहे बेडे पे ना सोवे के हौ माई? भैया त कहे रहन हमरे साथे बेडे पे सोए। बहुत तोहू बोलत हा तोहर भैया। बोलाओ कहाँ बाटेन? हे भैया। का? तनिका इहाँ आवा, तनिका इहाँ आवा त। ठीक बाटे, आवत हई। आवा, आवा, तनिका आवत हन माई, पुछाई दे भैया। आज हमहू बेडे पे सोई माई, हमरे बियाहे के बेड हौ, हमही के ना सोवे देत हौ। का बुलाया छोटकू? देख माई, देख, देख भैया कहे रहन हमरे साथे बेडे पे सोए, पूछ, पूछ। कहो। हाँ माई, हमही कहे रहे भैया के सोए के छोटकू के। एक मारी के हमरे रतिया में डर लागा, सोचे छोटकू सोए, हमहू सोए, डर ओर न लागे रूमवा में अकेले। डर न लागे, हम कहे 10 दिन मिने आया, आराम आराम कइ के जा, ओके रखावे के परोरा। भैया के बोला लेथा बिली में, लागत तोहू सुख शांति से नाय रहे चाहत है। अरे माई, त हमें एक बात ई बताओ, हमरे बियाहे के बेड हौ, त हमही के ना सोवे देत हई। जब तक भैया ना रहन, तब तक त बेडे में हमरे ताला मार दे रही। अब भैया आन, कम से कम उन्हीं के सथवा सोवइ दे। बहुत बियाहे बियाहे कूदा है। बाभसोट दुलहिन लियाई देई, देख लेबा खर्चा बर्चा। अरे माई, बाहरे भैया बाहरवा कमात है, हम घरा खटत है, पैसा खर्चो बर्चो मिलबे करे ना, काहे ना देख लेब? देख लेई, अब्बे आन दई भसक जाबा। चल ठीक है माई, जिन लिया और रहा दो न नइहरे, हम जात है आज खेते में सोई। हाँ जा सोवा खेते में। चल ठीक है, तै जो खाना वाना बनाई ले। हाँ हम जाते खाना बनाई। जा। तनके दलिये नाई दी। नाई दे दलिये। जो अच्छा माई, जो हम जात है ना, जो बनाओ खनवा खाए के हम जल्दी जाई सोई। चलत है सोई बुही। अरे हे फेंकू भैया हे। का भैया का हो, कहाँ एहर जात है? तू कहाँ जात है मर्दे? ई कौन ले है देखत है? अच्छा फइके जात है काहे के? नाही भैया फइके ना जात है। आज माई कहे न परोरा म सोवइ बिदा, बहुत लिलगाय आवत है परोरवा म, जात है उहे परोरवा म नाइक सोइब। अरे हिंग आइक सुतबा मर्दे, तोरे बिहान त बेड मिला बा, बेडे पे सुता। अरे भाई बेडा परोरवा म लेके आई, बेड मिला बा ना, घरे में रहत है ना, तनिके जात है सोइब। तब ई मर्दे हम तो समझे फइके बिना लेके आवत है, और तू एके सुते बिना लेके आवत, कौनो अच्छी खटिया लेके आवत है मर्दे। का, अरे माई टुटहिया दे दिहेस का? जाए दे भैया, जाए दे, रात कैसे काटब, बिहान नया लेके आई। अरे जा भाई, तू एकदम मारे है, जा। सरऊ मजा ले बिदा आई गयन, कुल हमरे घरे कंडीशन जानत हन, तब आई गयन मजा ले बिदा। का हो माई, आज तू हमरे साथे गजब करू। ये पास सोई त सोई कैसे? अगर सोई त हम ही अंदरवा ही चला जा, तनिका बान होन लेते। बन जाई, एक रात काटी, बिहान नई के लिए फरमाइश करब, देखी माई का कहत है। न माने तिहिब सोई, चौचा के किहिक बनाई देत है। चला बिहान होइ सके माई ने, भैया से बिहान एहर ओहर करब, देखी बेटा सोई देत है। लेकिन माई हमार न, चला, लेकिन हमार माई नीक हो, कुछ सोची समझी कहत है। सोचत होई बेटा टूट जाए बिहान। चल अब चलत हई सोई। एक्कौ ना देहेस, कथरियो फथरी ना देहेस। अरे माई हो माई, इतना काम करे हई दिन भर में। अरे राम, पूरा देहिया फाटत। माई से तेले कहे, माई घबराई गई। करे माई। का भैया? छुटकवा परोरवा में सोवा रहा, अबे तक आई ना का? अबे ना, जा देखा, काहे का आई ना? सुबह से तनी तो सब खाली मंगाई जौन हो। जा देखा, अबे सोवई भी का? चल अच्छा ठीक बा, जाते। लिया क्या बा? एक जने त खेतवा में रहन, एक जने गएन ओनहु वहीं रह गएन। चली देखी का करत हन दुनू जने। हाँ, हाय राम हो, ई का होई हो देहिया में? अरे हे छोटकवा। अरे भैया। कैसन कहरत है रे बहुत? अरे भैया, हिम रतिया सोए है, पता न का होई, पूरा देहिया उहिया फाटी जात, मुड़वा उड़वा उड़ा जात है। हमें लागत काल ते दिन भर परोरा गोड़े है और रात भर सीथी में सोए, यही के नाते तोरे जौन है बुखार आई है। हाँ भैया, बहुत बुखार चढ़ा भैया, देहिया उहिया त लागत कट के गिर जाए। अरे भैया, का करी हो? चल अच्छा, ऐसा ना काम करत है तो हम चल दवाई दवाई दे, उठते ही लागे। चला भैया, दवाइया देवाई दे। अरे मोरे। का भा हो? अरे बेराम होई छोटकवा, रात में सीथी में सोवाई दहू। बहुत दर्द देत माई देहिया। दवाई देवा भाई। ओकरे कुछ ना भा बा। अबे हम चलते तेल ओल मल देब, एकदम आराम हो जाए ओके। अरे माई, काहे इतना के सतावत है, हमें ले जाए दवाई देवावे, नहीं कुछ हो जाए भैया के। कुछ ना होए, ओकरे हरारत आई बा, चलते तेल मल देब, आराम मिल जाए ओके। हाय भैया, चला जल्दी ले आए, चला, चला। ठीक, चला, चला। बहुत बेराम है। अरे भैया, तू ओकर नकल ना समझबा, कितना नकलची है। अरे। तू पैसा घींचे के चक्कर में पड़ा बा। का रे माई, काहे उल्टा पुल्टा बोलत हई? कवन पैसा घींचे के चक्कर माई? देहिया खराब होई जाए, जाई दवाई ले। कुछ ना है, अब्बे तेल मारब, आराम मिल जाए तो है। अरे माई, संजन कर लिया जाए दवाई, दवाई। ना, ना, ना। दवाई जाए भैया, जात है माई, तेलवई मले, तेलवई मलवाई ले। चला ठीक बाटे, जब ना मानब, चला ठीक। तू जानत है, ई पैसा लेके चक्कर में पड़ा बा। चल माई, तेलवा मल दे। चल, हम तेल मलत है, आराम मिल जाए।